रहि जाबू। हमका ज्यादा डरुआवा ना जाने, पहिले के जमाना जाए दिया। ई मोटकी एक दाईं बलाए तब्बो सुनबै नाय करत। अरे मोटकऊ, सुनत अहा कि नाय? हम जानत हई, घुसरि गए मोटकी कोठरी में। ईयरफोन लगाइ के बैठी होइहैं मोटकऊ, त काव सुनाई पड़े। माई, हे माई! का आय भैया? देखत है माई, कब से मोटकी के बलावत हई, मुला जब कहा मोटकी बोली हुए। अरे भैया, का बताई, इहे त आदतिये खराबी बा एन्हन के। कौनो काम एक ताई बलावा, त एक दाई के बलाए एन्हन सुनती नाय। केथू ताई बलावत रहे भैया, हमही से बताई दे। अरे माई, हम कहन जात हई हम खेते गोड़े, जाई खेतवा गोड़ गाड़ के मुरैया गाड़ दी भटवा के बिचवा में। वही धनिया वनिया बोए दी, तीन चीज जामी जाए चटनी वटनी खाए का। हाँ, मोटकऊ चटनिया तो बहुत खात ही नी। हाँ, हाँ, जा बोए दिया भैया, जा, जा, वही जुड़ार बा, बोए दिया, नाई बड़ा घाम होई जाए। अच्छा तो ठीक बा माई, हम जात हई। मोटकी से कहि देहे कि चाह नाश्ता लइके आए वही खेती में हमरी ताई। ठीक बा भैया, जात हई कहि दिया, तू जा गोड़ा। अच्छा माई, अब तै जा घरे, और हम जात हई खेते। आवा चली गोरिया खेतवा की ओरिया। अरे आवा चली गोरिया खेतवा की ओरिया। अरे कलुआ, तहूँ आइ गए। हाँ बड़का दादा, हमहूँ खेते चलब। अच्छा ठीक बा, आवा चल फिर। अरे आवा चली गोरिया खेतवा की ओरिया, कन्हवा पे हलवा उठाई के, हम खेतिया करब जमकाई के, हो हम खेतिया करब जमकाई के। आवा चली गोरिया खेतवा की ओरिया, कन्हा पे हलवा उठाई के, हम खेतिया करब जमकाई के, हम खेतिया करब जमकाई के। ओ हम खेतिया करब जमकाई के, हम खेतिया करब जमकाई के। हम खेतिया करब जमकाई के, हम खेतिया करब जमकाई के। अरे हो देखा। काव देखी कलुआ? अरे बड़का दादा, का बताई, मम्मी से 5 रुपया मांगे रहन बिस्कुट खरीदे का, अब भुलाइन गयन। ए बड़का दादा, तू धीरे धीरे चला खेतवा, आ हम जात हई फट धीना लइके आओ बिस्कुटवा। ये रही झुराई के दुकनिया पर से लइ लियब। अच्छा ठीक बा, जा फिर लइके आओ, हम चलत हई धीरे धीरे। ला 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 ला। आज ये बनवारी भैया सबेरे सबेरे कहाँ बहरियाए परे कुदार उदार लइके? अरे कहाँ हो बनवारी भैया, कहाँ बहरियाए परे? भैया जात हई खेते। जात हई गोड़ गाड़ के एक कोहा मुरई बैठावे और धनिया वनिया बोवे जात हई। जा बनवारी भैया, आज तुहका फुर्सती नाई ना। अरे आज तो मनई सब काज कई के छुट्टी कइ लिहे बाय। अ तू आजउ के दिन चला यहाँ हर कुदारी जोते। का रे सुखवा, का हुआ आज सब छुट्टी किहे यहाँ? लिया बनवा। कल्याण चला आवा, अब वही बगिया में कहूँ चला जाया। अब का रे मोटकी, ई बताओ, तू मेला जाती हा कि कहूँ बराती जाती हा? सोने क हार, करधन, झुमका, माथा बिंदिया, झुलनी, भला इहउ केउ पहिर के मेला देखै जात है? काहे नाहीं जात, सब त जात ही। केहू के नाहीं देखेन मोटका, तोहरी खान सोना चांदी पहिर के मेला देखै जात। चला मोटका, चला, चला हार वार पहिर के। अब्बा वही मेला में कउनो नोचि ले ना, ताक के रहि जाबू। हमका ज्यादा डरुआवा ना जाने, पहिले के जमाना जाए दिया। चोर डकैत पहिले मेला में लागत रहे, अब तो ठाँव ठाँव पुलिस लागी रहत है। मेला भर में पुलिस घूमत रहत है, चोरन के हिम्मत बाय कि केहू के ऊपर हाथ लगाए दिए। चला मोटका, कहियो हमार कहा माने हउ कि आजे मनबू? अच्छा हे मोटकी, बहुत हमार पेटवा ऐंठत बाटे, बस यहीं तो खड़ी रहू, अब अब्बे हम आवत हई मैदान होई के। ठीक बा, जा, मुला जल्दी आया। बस मोटकी, बस गयन कि आयन। चाहे जहाँ जाए के रहे, इनके तुरंत मैदान लागे। हुआँ मेला झूमा होए, सब जलेबी चाट खात होइहैं, बढ़िया झूला झूलत होइहैं। जल्दी से आवा, जल्दी चला मेलावा। ऐ जरे जाए बहिनी, आज यही मेला के चक्कर में एक्को दाएं वालन के सोयन नाई। हमार अखिया एकदम झपकत बिया, एकदम चपक चपक जात बिया बहिनी, औंघैया के मारा। खड़े न खड़े हमरे औंघइया लागै लागे। सरदार, ए सरदार, अरे सरदार, बड़ा तगड़ा माल। अरे सरदार, काहे के मार दिहा? ससुरऊ माल होए कि मेहरारू होए? अरे सरदार, हम वकई नाय बात करत हई, उ जवन पहिरे बाटे वकई बात करत हई। अरे हाँ चेला, ई तो बहुत तगड़ा तगड़ा माल पहिरे बा। अच्छा तो नाई ना, जा झपट के लइके आओ जल्दी। ओके सरदार। लिया सरदार लिया, और जल्दी भागा हियाँ से। हाँ हाँ, चल चल, भाग लइके भाग जल्दी। अरे मोरी मइया, अबहीं त जाए के पियट हलुकान। चली भइया, जाइए मेलवा देखाई लाई अपने मेहररुआ का, नाई संझा होई जाए। ओ देखा, ई मोटकी त सोई गए। अरे हे मोटकी, का रे तोर करधनिया और हरवा का होइगा? अरे मोरी मइया रे, ई हमार करधनिया और हमार नौलखा हरवा का होइगा? भले मोटकऊ, लइगा कौनो, लइगा। यही के मारा कहत रहन मोटकऊ कि हार वार पहिर के ना चला। मुला त नाही, चली रहिन फैशन देखावे मोटकऊ। अब देखावा फैशन। अरे मोरी मइया, हमार नौलखा हरवा। अरे हमार चांदी करधनी रे बप्पा रे, हमार कुल हेराई गा। अरे मोरी मइया। रोए गाए कौनो फायदा नाय न मोटकऊ, गए, गए हाथे से।